कैसे ना ले चलबा तू? कैसे ना ले चलबा? कैसे ना ले चलबा? बस, बहुत होइ गया अब। अब पानी सर के ऊपर चढ़ गया है। अब हम काहे बहुत लाली उली लगावत है? लगाई ना, जाते अपने नैहरे। नैहरे जाती है? हाँ। कैसे पूछू? पूछिन तो नहीं केहू से। अब के बोलाए है तुका? माँ भैया बोलाए हैं, चलते छोड़ी आउते। भैया नहीं, भौजी कह दिया, हमें लइ जाए। ले चलबा? का तहार नौकर हई हम? ताई जिंदगी ठेका थोड़ो ले आई हम। आ तू का ठेका ले आ तो की ठेका ले आए? तब चली जा, हमका इतना तू परेशान कर दे यार, तुका हम जाब नैहरे छोड़े। चला बताई। ना जाबे। कैसे ना जाबा? ना जाब। कैसे ना जाबा? कई दिन ना जाब तो ना जाब, जा। ना जाबा तू? ना जा। रुका, आवत ही बताई थे। कैसे ना ले चलबा तू, हाँ? कैसे ना ले चलबा? कैसे ना ले चलबा? बस, बहुत होइ गया अब। अब पानी सर के ऊपर चढ़ गया है। अब हम जाते ही आत्महत्या करे। जा। हाँ। जा। खराब करके रखे हैं यहाँ। का? काहे रोकत ही हमका? रोकत नहीं तो का? हाँ। याद दिलावत है। केथा काहे? हर दाई कहे, "अबकी ना लौट के आया।" हाँ? हाँ। 1 किलो आटा ले आया और 2 किलो चावल ले आया और बैगन ले आया, 1 किलो मरचा ले आया। रोज रोज कहा थे नदिया में कूदे का, एको दिन कूदे। ताव ज्यादा जिन दिया, नहीं तो हम कूद के दिखाए देब। अबे हम तैरे सीखत है, जौन दिन तैरे सीख लेबे ना, वही दिन हम कूद जाब। जब हमसे तू इतना परेशानी नहीं आहा, तो काहे कि हमका छोड़ ना देती है? पति पत्नी रिश्ता एकदम खत्म कर दे, फिर खुल्ला राज हो जाता है। काहे नहीं मेरे साजन, ता संपत्ति अब हमरे नाम हो जाए। ए, उठा ता। अबे सोता यहाँ है। उठते नहीं। का बा, सबेरे सबेरे नींद खराब कर दो। 2 मिनट बाद ही जगाए हो तू तो। इतना बढ़िया सपना देखत रही ना, राजा हरिश्चंद्र बना रही ना, हमार परिवार बिकत रहन चौराहे पर। अब 2 मिनट में तो खिचड़ी पाक जाता है। 2 मिनट में खिचड़ी इतना पाक जाते, लेकिन 2 मिनट में तू बिक तो जातू। हाँ।